एहना ना अधिया बकरी लेहे, लइ लेहे, जिया कबाहत होइ गई हैं। एहना खियाइ दिया, उनकरे खिन बियातइ ना रहे, ना आइ गइन, हमरे खिन भकर भकर चार ठी बच्चा दइ आइन हैं। समझ में नाहीं आवत है। आज गुस्सा लगवाई ना, बिना उनसे पूछे चिकवा यहीं बेच देब। खाइ ले जा, मोटाइ जा, जा। आई हो। देखा, कैसे खात हन, गुपुर गुपुर खात चली जात जात है। इनका सबके लाज नाहीं लगत, इतना मेहनत कई हम लइका, इतना कहीं गिते गिते खावत हन। ये आवत है, लागत चिकवा है ना, बेच देबे, कहियो तार पकड़ गई। आवत, आवत। अरे दिलवा में जगह बना के गई। कर भलवा। अरे सलाम, सलाम। और? ठीक ठाक बाटे। अरे मिले बकरी उकरी के तब? बकरी? हाँ, बकरी। हाँ, बकरी, हाँ, बा। ज्योति भौजी के बा बकरी। बकरी लेबा? हाँ, बकरी, बकरा कुल लेबै। खसी लेबा? खसी ले लेबै। का बद्धी खसी, का ओथा खसी, अड़ुआ खसी? अरे, कौनो भी मिले, दू पैसे कम बेसी के कुल ले लेबै। अच्छा। बा, हम देवा के ठेवा। चली? हाँ, गाड़ी यहीं खड़ी कर दावा। अच्छा, अच्छा। हाँ, खड़ी कर दावा। बहुत बढ़िया बकरी बा। देखा, जई बार तू देवाए है, हमेशा परते में हई। अरे, यही नाते कहा थे, फिर परते में देवाए दे। फिर परते में देवाया। हाँ, हाँ, खड़ी कर दे। यही खड़ी कर दे, कौनो दिक्कत ना आइबा। आवा। अच्छा, अच्छा, आवा। अच्छा। आवा, हाँ, आवा। एहर देखा, खात हो ज्यादा ना, जौन उछालत हो, आवत हो आज। ई लागत आवत है ना, तो हम हटाओ। आवा, भैया आवा। हाँ, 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 हाँ। भौजी? का भैया? कहा थे देबू? का लेबा ताजे रुक नाती तू? बकरिया। तब ऐसे कहा ना बकरिया लेबै? हम कहे, भैया ना, हम बेच दे है ई। ओइसे कहा तू अधिया कहा ई ने? हाँ, ये अधिया वाली। हाँ, देखा बेच दे ने। मगर तू बहुत सोचा चुगुल खोराई है, बताओ बतना ना का पूजा हमरे का लाग बतावे के? हाँ, बता। चुनमुन बहू का है पूजा के ने? हाँ, नहीं पूजा कोई बताया जिन के बेच दे है। कहता कुल ले ली। कुल देबू? नहीं, कुल ना दे भाई। कौन कौन देबू? यही भर दे भाई, अधिये वही वाली के। ओहन तो हमार है ना। यही बच्चा ओहन है ने? ऐसे जिन कहा आई है। तब कैसे? अब कोई बताया जिन ना, कह दे हमरे एक बच्चा है ना, उज्जर उज्जर है देखा। हाँ, अधिवा बेच दे, ओहन के रख लिहू। हाँ, तब यही ले ले, हाँ। कितना देबा? हे, छुआ जी ना बहिनी तू, ना तो हमरे बकरी कुछ हो जाए तब। कैसे मालूम हो सही सलामत बाघ ना नहीं, बच्चे? छुआ जी नहीं, ऐसे देखा था, देख ले देख ले भैया, ले तो हम देख ले। देबा भैया तब। आ, देख ले पहले तब ना। देख लेता राजू, का देखा था अभी इसमें। बहुत दुबली पतली बा। अरे जनबा ना, चार पांच बच्चा देहे बा। 6 महीना में चार बार बच्चा दे भौजी? चार बार नहीं, एक बार देत है। अच्छा। 1000? 1000। कहा देन 1000 देब? 1000 ना, 3000 दत लइ जा, नाहीं त रहे दे। कुल के ना? कुल के ना, एक खनी के। आ, यहाँ जना मुर्गा खरीदन 4000, 1000 देत है, लइ जाबै। बहुत परते में 3000, ये मिलाए रहा, 4000 देत रहा, लइ ले। कुछ कम बेसी कराई दे। कुछ कम बेसी होए? 1 रुपया ना कम बेसी कर, हमार मजबूरी में बेचत है, ना, ना बेची। अच्छा। आजकल करिए दाम कम बाटे। भाई, लेक होइला ना है ते ना बेचबू भौजी, 3000? नहीं, हम 3000 से 1 रुपया कम ना देबे। ले लेता भाई, काहे, हरा भखावत है इतना? लेक होइला ना है ते जा। चला, 2500 में दे दे भाई, ओकरे ऊपर ना। 3000 से 1 रुपया कम ना देब, ले खोई भैया, ला ना। हे भौजी, हाँ। ले ले तू, इतना कुल का कबाहत बाने हो? नहीं भाई, हम एक ही देब, हमार बेचिन दे का एक 2500 में। गोबर, गोबर खात रहे, झूठवा यहीं कह दे मरी गई, कह दे मरी गई है। वो दुन्नू हमारे एक बच्चा है, देख लग रिकिम रिकिम के मिलत है, बेच दे बिट्टी। ए भैया सुना, ए भैया, भौजी, बोलाऊ का? हाँ भैया, दे 2500 लइ जा। 2500? हम कहत का रहे, 2500 बहुत बा, लइ जा। मगर बताया जिन, बताई देते। देखा, चुन लो, भौजी, तू टेंशन का ले हो? अरे भाई, हे भौजी, हाँ। 100 रुपया हमें दे देबू? मगर अब एक हाथ भाई उलट जाबा। अब 2500 रुपया जात है, 100 रुपया हमें दे देबू करत है। हम चरवाही ले लेब, अच्छा ना? चरवाही हमारे बिटिया के दे जाए। अच्छा। 100 रुपया ले ले, 2500 दा, पैसा दा। ले खाया भैया, दे दे तो 4000 पूरा कर दे होता। इनके पूरे गांव भरे खरीदे के बाटे बकरी। तू ये बकरी पूरा पैसा मान ले भैया हो। ला भौजी। और 100 रुपया में बिट्टी चलवाइए ना देबा। हाँ, 100 रुपया हम ले लेबे, इतना दूर से लिया का इतना दूर से नहीं, देहे जा, ये तू तब है अपन कमीशन खा लेबे। लड़का है, दे दे। ला बिट्टी। है बेटी। छोड़ा भाई, छोड़। जा। खुश हो ना? हाँ, हाँ, चल। हाँ। ले जा। अब छू सकित ना? अब छुआ चाहे जौन। ठीक भैया, ले जा, हम ओसे चलते चलते कहाँ घाम हाँ, जा भौजी, ठीक है। चलो। आओ भैया। अरे पकड़बा एक। अरे पकड़ा का, गड़ी बनवा दे। बकरी त हम आपन अधिया दइ देहे, आज पता न काहे 3 बजे रतिया जब से उठी है, तबे से हमार जियरा अंदरे करोय करोय रह जाता। बकरिया हमार कतौ बीमार उमार त नाई होइ गई बा का? आज चली देखइ आई आपन बकरी। आज हमार ना एकदम से हथवई गोड़वा बंग होइ गवा बा, जना उही अखिया हमार चिता कुल नाचत हुई बकरिया के ऊपरा। आज हम जाब आपन बकरी देखइ बदे। अरे, ई हमार करिया बकरिया का होइ गई जवन हो गई? अरे, ई कुल त ई बानी है, हमार बकरिया कहाँ बा? हाँ? इहो भरम ना देखात बा, जो बा ना है दुआरवा। उ का है, निचकान रही होई अब हमार बकरिया। ओके अंतई बाने होई। अरे, कहाँ बा हो बहिनी? केहू बा हो? कहाँ चला गए सब, देखी ते। बेच दिया, झूठवा दुनिया भर की मरत, अब खाली त रहबे एक आध दुई घंटा। ए बिट्टी, कहो बहिनी, तू यहीं बैठी हो, कहाँ कहाँ तोहई हेर के आवत आई जवन हो गई। अरे अभी बतावा तो हमार बकरिया कहाँ ना देखाता? अरे दीदी, का बताई, सनेस पहुँचवाए, सुनाए सनेस बहिनी, कैसी सनेस पठवाए रहू, कब है? बताई ना, जाई दिना के लिए यार, ओकर ठंडी का लगी, कैसे का भई, मरी गई बकरिया तहार। अरे बहिनी, हम फोन ओन लगवाए, तू फोनवा ही ना उठाऊ, लेकिन बल्कि कहवाउबो करे, तू सुनबो ना कियो। अब काउ करी हम, बतावा, तब हम कैसे कैसे करवाए। बीमार उमार रही क्या? पता ना, ओका ठंडिया ही ना पड़ रही, बहुत तेज रही, इधर इधर पता नहीं का होई गवा ओका। तबे बहुत काले से हमार जियरा अंदरे करोई करोई रह जात रहा। हम ताकी सोई, उठी, बैठी, हमार जियरा हुई बकरिया के हाँ बहिनी, का करबू? तोहई त आज जहिया से मरी तहिया से हमसे खाना पीना खुद के कुछ नाहीं खवाता है। कि कही त का उ करे, इतना दवाई ववाई कुल खियाए पियाए जे जौन कहे तवन तबउ पता नाहीं का होई गयो ओकर। हमका त लागत ओका पाला लग गए का। शायद बहिनी, अब तो जौन बताऊ ना, हमार हालत खराब होई गयो बाबा। उ बकरी के हम इतना खियाए रहे, इतना बढ़िया से ओका बेचारी के पाले रहे ना, एक लड़किया के जैसे से रहे, लेकिन हम ना जानत रहे हमार बकरी हमार दुआर छोड़े तो ओकरे संगे ऐसन होई जाए। अब हम जात हई, हमार मूड खराब होई गयो, अब मालिक साहेब से अपने बतियाब। ठीक बा, ठीक। ऐसे रोज एक ग्राहक आवत रहा, चिकवा मजा आई। ए भौजी। का भैया? कैसन, ऐसे कहीं जात हो, का भय? का कही भैया, दिमाग बहुत उलझन में बा हमार। अरे, केथा के उलझन बा, बताउबो? भैया, वो बकरिया अपन देहे रहे ना, अधियवा। हाँ। अधिया देहे रहे, तवन बकरिया हमार परऊ मरी गई। मरी ना आए के बकरिया तोहार। तोहार बकरिया उड़ी गया है। कैसन भैया, उड़ी गया? अरे, चिकवा लइ गवा, चिकवा। बेचाई गई, बेचाई गई। करिए बकरिए तोहार ना। अच्छा, वो बाहर खाल बेच दिया सब का। अरे भैया, तू सही बोलता है, झूठ बोलता है? अरे, हम सही कहत हई, हमहिन बेचवाई थे, यहाँ गाँव के बकरी जितना हमहिन बेचवाई थे। अब तो ऐसन मुँह झुरवाई कहत रही कि कहत रही तोहार बकरिया मर गई, अब लागत पाला लग गया रहा। हम बड़े भैया, अबे हम बतावत हई ने, काले से हम अन्न पानी नाई खाई, हमार ध्यान हुई बकरी के ऊपर बाटे। अरे भौजी, वो बहुत 420 हईन, जनबू ना उन्हें तू। वो बकरिया तोहार बेच दीन, चिकवा लइ गवा, और जौन देखे वो दू तीन ठे बच्चा होई। हाँ, बच्चा तो बान्हा उज्जर उज्जर ना? हाँ, हाँ, बान्हा रहे। करिया एक बच्चा है नोहन। अच्छा, हमें लगत रहा कि हमरे बकरी के बच्चा है, लेकिन तबे सोचे निचकान रही हमार बकरिया, लेकिन सीधा ही कहा तो मर गई। अब बतावा, ये बाहर खलऊ ऐसे कहीं है? हम इनके तो पूछब अरे भैया। भौजी, वो बहुत 420 हईन। हाँ। लेकिन एक बात भौजी, हमें बताओ मत कि बताए उन्होंने। नहीं भैया, हम तोहे ना बताइब, लेकिन ई बा कि पक्का बा, बेचेब ना? अरे हाँ भौजी, 100% बेचे बा। चला भैया, भियान जरूरत पड़े, जितने में तू उ खरीदे हो, पैसा देहे होबा ओकर ना, हाँ। ओकर दुगुना पैसा दे हम तोहे उ बकरी हम आपन लियाई। तो जल्दी जाए पूछ लू, बताओ ना है तो हाँ। ले जाए कटवाई दे, ठीक चिकवा भैया, है। ठीक भैया, बहुत नीक किया, तोहार हाथ जोड़ते तोहे बहुत बहुत धन्यवाद, जौन तू हमें बताए दिया, हमरे देही बहुत संतुष्टि मिला भैया। बताओ जिन हमें, हाँ, हम बताए रहे। ठीक, ठीक, ठीक हाँ, भैया, ठीक जो, है, जा। जो।